असल में का रहा उ ना कि ओका उहे खा सकत है, जे अपने मम्मी के पेट में पैदा भा रहा है। अरे राजू, तू कहाँ से आई है? असल में हम वाईफाई लेके यूट्यूब डाउनलोड कइ रहे। राजू, कैसे तू डाउनलोड हो गया यार? बकवास बतावत है यार, झूठे। जौन लीन दे, हम जात रहे खेले जाई। जा भाग खेला जा, तोका कुछ ना ले जा। उसने फोड़ फाड़ डारा। जा। चली यार, नून ऊन बेच के कबाड़ लाई ली, कुछ पैसा वैसा मिल जाए। आवा चली गाँव में। कबड्डी वाले, कबड्डी वाले, जेकरे घरे में लोहा लक्कड़ ना होय, घरे के लेंटर गिराए के ओमे सरिया निकार ला, और आग नून लाई लिया। कबाड़ी वाले, कबाड़ी वाले, जेकरे घरे में लोहा लक्कड़ ना हो। कबाड़ी वाले, कबाड़ी वाले, लइके अपने मम्मी पापा से कहइ द्या, सामान कूड़ा करकट बटोरे रहा है, हमार नून चीखे रहा है। कबाड़ी वाले, कबाड़ी वाले। आ गया कबाड़े वाले, बच्चों का मन बढ़ाने वाले। आ गया कबाड़े वाले, बच्चों का मन बढ़ाने वाले। आ गया कबाड़े वाले। ऐसे नून लाए बाटी, बुढ़वा खाए जवान हो जाए, जवान का खाए बुढ़ाए जाए, मेहरारुआ खाए मेहराए जाए। लड़के सोचा विचारी जिन करा, मम्मी पापा से पैसे मांग ल्या, आइ गन कबाड़ी वाले, रावण दाना। हम ना चिल्ला थे, आइए दुआरे दुआरे। ई क्या हुआ है? अच्छा, काउ बेचत है तू? रावण दाना। राजू, राम दाना सुनाई, रावण दाना का हुआ है? असल में का है, नया ब्रांड निकला बा ना। कौन ब्रांड? रावण दाना। का होत है इसी? एका खाबे होइ जाबे राजा। राजू, खुदे खा राजा हो जे, का गली गली में टहराते है लइके? असल में का रहा उ ना कि ओका उहे खा सकत है, जे अपने मम्मी के पेट में पैदा भा रहा है। अरे तो राजू, तू कहाँ से आई है? असल में हम वाईफाई लेके यूट्यूब डाउनलोड कइ रहे। राजू, कैसे तू डाउनलोड हो गया यार? बकवास बतावत है यार, झूठे। जौन लीन दे, हम जात रहे खेले जाई। जा भाग खेला जा, तोका कुछ ना ले जा। उसने फोड़ फाड़ डारा। जा। का लेते हैं? जौन होए तो टाठी, लोटा, गिलास, भदेली, कराही, टीवी, सीवी, अंचा पंच, मेहरारू झुलनी, जौन भी होए। यार, तू का मेहरारू झुलनी? मतलब वही जौन होए तो टीवी, सीवी, जौन भी होए, सब लेत बाटी। अच्छा, टीवी भी लेते हैं? हाँ। तब अच्छा, एक के देत रहे का? देत ना रहने, एक दिन रहन, बड़ा बड़कवा अपने आप को लगावत रहन, आज ढकेल चला गयन। हाँ, 100 रुपया भी ले आए वो। अच्छा, टीवी भी लेते हैं ना? हाँ। चला, हमरा खिनी बाटे मलेरिया, डेंगू, हैजा सब बाटे, चला ले लिया। यार, हम ओका नाही कहते, बीमारी में नाही कहते हम। सब कहते हैं, सामान, सामान, पुर्जा उर्जा, टीवी, सीवी, कबाड़ वाला चीज। अच्छा, पुर्जा लेबे? हाँ। चला तब आवा, देते आवा, घर आवा। चली? ना तो ही रहा बताई। ला यार भाई, ये यार हमारे खिए ये कबाड़ रहा। अच्छा हो। ले जाए। एकदम यार सही लागत बा। और का यार, बनवा के रखे के, कितना देबे का बतावा पहले। कबाड़ बेचत है ना? अरे यार, मैंने सलाह बतावा यार, कबाड़ ना हो और का हुआ है? कबाड़े में बेचबे ना? नहीं, गिरवी रखत है। यार, मतलब, वहाँ कहा कि मतलब कबाड़ में देते हो का ना, हम ने? हाँ, तुम्हें देता है, गिफ्ट देता है। यार, बेस नंबर 3 है, 8 रुपये लागे। यार, 3500 का हम खरीद के लाए, तू कहाँ से 8 रुपये लगावत है? कौन रेट? कबाड़ में देते तो कबाड़ में सस्ता रेट लगबे करते। जौन ले तू हमका दे दे, हम खरीद लेब। हाँ यार, जिन करा, चला। बता दे, बेस नंबर 3 है। कम से कम हम 5000 में बेचब। ए, देखा उनका, 3000 खरीदे, 5000 बेचे जुटी यही। अरे, इतना दिन रखे रहे, एक धो पोछे पैसों का जाए, नौकर बन पोछत रहे। आपा लग गया तू, खास कर सीधे भागा, भागा। नहीं, चला गया। आइए बड़कऊ भाई। देखो सही देख रहे ना, आदमी साव जिन करा। ऐसे इतना दिन से पोछे आछे, एक पैसो ना ले। एक कबाड़ ना बेचत यहिन, लेत हिन 5000 रुपया। जाए दे, छोड़, चली।